दुनिया कहेला मेहर गुलौआ, भौजी तोहर। फाट जाए चाहे निपुर जाए। ए, ये सीढ़ी लगा दे, जा गेहूं चढ़ा ला, हमार जिम्मेदारी खत्म। एको रोटी खावे न का? तनियो तोर वैया है का? इतना हलबुलाना है, घूमे भी नहीं। लाओ, चढ़ के आओ ऊपर। आओ बो बना हम चढ़ाई। आवा लाई जा उतर के। घाम होइ गया है, दोपहरिया होइ गया है, तोका कुछ समझ नहीं आ। मनई एक जानवर है, मार डावत गया। ए, चल उठा, बोरी उठा। झुक के ना उठा सकता का? मैं साला झुकेगा नहीं। इतना तेज कौन जरूरत रही मारे के? सब मुँह में गेहूं चला गया। अरे तो कहे झुकेगा नहीं। अच्छा, बाला हम उठा लेता ही। समझक नहीं आए। कहाँ के मौसिया बुला ले हो तू ओकर? हाँ। वो तो झगड़ा लगवाए बहुत गोबरी पिसौनी करे आई है ना मौसी। नाही, खाली झगड़ा लगवाए खातिर आए। हाँ। हैं? कहाँ गऊ? मुँह में गेहूं गेहूं आवे लागा है। कहाँ बैठी है? कैसे बड़ा हाँफा था? चार दाँय सीढ़ी के डाँड़ चढ़े उतरे, हाँफब न है घामे में। तोहसे नीक तो भैंस ही है, घामे में कुछ देरी रह लेती। देखे मौसी, भैंस ओढ़र हमका बनवती हैं। का करबे भैया, जमानवा उहे है। गेहूं चढ़ावे भवा त घाम लागत है, अबहीं चार दुआरे कचरे खोद त घाम ना लागत इनके। बहुत तउआत हो। और के का कही हम चढ़ावे? और के का कही चढ़ावे के? मौसी एका समझाया रहा करता, तोरे समझाया समझिए। तोसी नीक तो हमार आग लगावन मौसी है। देखत ये दीदी, तोहार बेटवा का कहत बा, आग लगावन मौसी है। अच्छा, केथा का आग लगाई, तो मेहरिया का करत है? केथा का माँ बहिन आग लगावत है? आग लगौबे करत है। वैसे दोनों परानी हइये या, सबेरे से गोहूँ डावे कहत है, सुनबे ना आई भैया। तो का करता? तू सास पतोह नहीं कह सकतू? तोरे सबके हाथ गोड़ भगवान ना दे हैं? हम इन सबके चढ़ाई? कथा करे बाटा, खाई त ले, एक टाठी खाई के घूमत है। हम इन सास पतोह करी जौन करी। खाए के हट्टा कट्टा करे यार, खाली गेहूं चढ़ाई हम। ओफो, घर्राटे मार रही है। चला पानी भरा, नहाई। जा भर के नहाए ले, हम पानी भरा और ना चद्दर भेवा है। चद्दर भेवा है तो? जा धोई ले। अब हम चद्दरवा धो देब, वहीं सब कह देब हम। चद्दरवा धोए बाद बर्तनवा रखा बा। कुछ न करब हम। बर्तनवा धोई, चद्दरवा धोई, हम कुछ न करब, जा। चली हम चदरा धोई, कपड़ा धोई, निपोरा धोई, मदारा। अबहीं तो नलिया में गिर जाइत हम, हाथ गोड़ टूट जाता। टपा हमार टूट जाता। टपा के ज्यादा पड़ी है, मनसेधू कुछ पड़ी नहीं, नहीं तोका। वो 100 रुपया का बाटे तो दोबारा उठ जाबे। 100 रुपया का और भला बतावा, ई ना मिले, हमार गोड़ हाथ टूट गया, हम दोबारा उठ जाब। पगलिन मेहरारू मिली का हमका लागत है। का हमरे ऊपर छिटकारत है, ना जनात है, भेड़ा बता। दुनिया कहेला मेहर गुलौआ, भौजी तोहर। फाट गया चाहे, ई लागत है, यह हमसे कराए, कपड़ा धोआए, हमारे माई से लड़े दिन भे, साफो ना होता है सार। पता नहीं कैसे हमारे मेहनत वो करत, तबे हमको बिगड़ते रहत। गलती ओके नाहीं ना, सास तो हमार ऊपर नीचे होए लाग। वो बेचारी लेंड़ी ऐसी है, ओके काहे ना होए। धो डावा। मेहरारू के वो करे के चाहे। भाई से तो हाँफे लागे, वो बेचारी कैसे धोवत होए। सही कहत है, मेहरारू बहुत गति रहत। अबे हमका चिल्लावे करत खूब। मुतबो त ना करी ते बचर रहे, कैसे आवत है? वो 8 बजे चाहे छूटे चाहे ना छूटे। अब ना करब, ना करब, चाहे आज उपवासे सोवे के पड़े। हमरे हगास लग गए काम करत करत। चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें और दोस्तों में शेयर करें। जय हिंद।